यह देखो, सगरा दिन यहाँ बैठ के मोबाइल देखत ही छोटकी। ई नहीं लाओ कौनो घर का टहल वहल करवाए ले काम वाम, जल्दी छुट्टी मिल जाए हमहू का। बस बहिनी सबेरे उठ के नहाए धोए लिया है, क्रीम पाउडर लगाए लिया है, अब बैठ जइहैं मोबाइल लइके देखा है। ए छोटकी, छोटकी, ए छोटकी, ए बहिनी चलती तनिका घर का टहलिया करवाए ले तू जल्दी से, हमहू फुर्सत पाए जाइत। का है बड़कई जिज्जी, किंचे हम मोबाइल लइके बैठ जाई थे दिया खाए, बस तुम्हार खोपड़ी पिराए लागत है, हैं? आए चली, आए चली, टहलिया करवा ले, तो कौन रहत है घर के टहल? जौन मार तुम परेशान है, हाँ नहीं तो, अतनी कौन टहल रहत है, कइ नहीं पाओ तू घर के टहल तुम अकेले? वह दिन मनई खाना, बर्तन, कपड़ा, बाहर टहल, यह कुल रहत और कौन टहल रहत है? अरे बहिनी, तो तुमहिन कइ डारा करा, तनी कम टहल रहत है तब। हे, नाही तो कमवे नहीं है एक्का कौनो, तो तुमहिन कइ लीन करा, काहे के बैठ के मोबाइल देखे लागत हो हरदम? मैं जब देखा तो मोबाइलिए देखा करती, एक्का टहल नहीं करवा लेतू हो कि ला जल्दी करवा ली, हाली से छुट्टी पाए जाई, हमहू आपन बैठी उठी, दिन भर यही में लाग रहित है। ए बड़कई जिज्जी, ई केकरे कमाई पाए जौन इतना सज धज के चमकत बाटी हुआ? केकरे कमाई पे, अपने मर्दे के कमाई पे? बताओ हमका, अपने मर्दे के कमाई पे चमकत बाटी? ए छोटका, अब बहुत सोच समझ के बोली, बताए दीत है। अपने मर्दे के कमाई पे नहीं का, तुम्हरे मर्दे के कमाई पे चमकी त का? बहुत सोच समझ के बोली, ई जाने रहे हो, है नहीं तो। अच्छा मोटका, अपने मर्दे के कमाई पे चमकत है, उ धान गोहूँ लगाए के चमकती है वही। देखत है केस क्रीम पाउडर लगाए हैं, उ आटा पिसाना है छोपे पाउडर के जगह पे आई, पाउडर के जगह पिसाना है छोपे लिहू है अपने मुँहा में मोटकी कहूँ का है। गदहवन असिन के मर्द खेते में काम करत है, अब बतावत है अपने मर्दे कमाई में चमकित है। खेतवा में रुपया उपजत है कि धान गोहूँ हुआत है? ई बता दे हमका, हैं? बैलवन अस तुम्हार मर्द खेतवा में मरत है, मरत है वही में, समझियो? अरे मोरी मैया रे मैया, एक बात बता रे मोटकी, कहूँ यस तो नाई है, बड़े जने खेतवा में काम करत हवै, गंधावा करत दिन भर माटी लोटे रहत है, आई तुम चमक मटक के को और एक देखावत हुआ। दादा रे दादा। बस छोटका बस, बहुत बोली ली, अब ज्यादा ना बोलन है, दई दे बब्बा दो तीन हाथ, समझियो? जब बिना मतलब वाली बात करी हो तो बताए दीत है, हाँ नहीं तो तुम चमकत है, तुम दूसरे के देखावे खातिर चमकत है, जौन हवै घुंघटारा कलूटा, अपना करिया करिया है, बड़ी अपने आप का ऊ समझती, स्मार्ट समझती है, न देखे लायक न सुने लायक। जब कहूँ देखे सुने लायक होतू, त का जानी का करती। अब ढेर बोली ना, नहीं दई दे बब्बा दो तीन हाथ, यही बताए दीत है तुमका हम। हमरे मर्दन का कमाई खाए खाए भैंसिया से मोटानी है मोटका। अहू के बदिया हमका जौन बतावत है कि देखे सुने लायक नहीं, तुम बड़ी सुंदरी है का? यह चमड़वा बर उज्जरी बाटे बस, एकदम मुँहा जैसे सुअरी के थूथुन। दलिद्दरिन कहूँ का, रहि जा मोटका, हमसे जौन है आई हो तुम लागे आई। अब तो पता लगाउबे करब, ई चमकत मटकत तुम केकरे ताई है? हैं, नाही तो मर्दा तो कमात हइये नाही है। और का जानी कि कहते चमक के चली है, निकली है घर से बाहर। आई है बतौती है हमसे, चला टहल करो चले, चला बब्बा करबे टहल। बोल रे घुंघटारी बोल, बोलबे अब और बोलबे उल्टा सीधा हमें बोलबे, आय? बोल आज तुमका सही कइ दीत है। बैठी रहत ही महारानी बन के दिन भर मोबाइल देखत है। एक घर का टहल इनका करे का ना कहा, एक टहल ना कहा घर का करे का। बोल रे दलिद्रिनिया कुकनिया बोल आज, बोल। फिर ऐसे बोलबे हमका, हैं? हम चमकित मटकित है, जहाँ जान कही से तुमका उससे का मतलब है? हाँ, नाही तो। ए बड़कई जिज्जी, छोड़ी न दिहा, नहीं आज हमहू तोहका कचरी दियब, समझियो? हमहू तुमका डेराइत नहीं है, हरदम कहब हरदम। बड़े जने खेते माटी लोटा करत है, गंधावा करत है, आ ये मोटका ना का जानी कि कहते हैं चमक के निकरत हैं घर से रोज जाए, रोज चमकत हैं। मर्दा 1 रुपया कमात नहीं, हमरे मर्दे कमाई पे चमकत हैं मोटका ना। आ तुम्हार सकलिए बनाई दीत है, जौन बहुत तुम चमक मटक के निकरत ही घर में से, आ तोहार सकलिए बनाई दीत है, रहि जा तुम। बोल, बोल रे मोटकी भैंसिया बोल, अब बोल, मरिबे हमका, मरिबे? हमरे मर्दे कमाई खाए, आ हमरे जौन है, हमका जौन है, उका देखावे। हो देखो, चोरी ऊपर से सीना जोरी। हमरे मर्दे कमाई खाए, हम भैंसिया खाए खाए मोटइहैं, हमका इहे पिटिहैं आई के। आ मारो तो बताई तुमका अब हम। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, हम जानत रहे कि हमरे घरे घर के ताई टहल करे के खातिर बवाल जरूर होई। देखत ह बहिनी दूनो जनी के पटकी पटका कइले। हे, हे रे घुंघटारी, हे छोटकी पतोहिया, छोड़ दे, छोड़ दे ता, छोड़ दे। अरे बच्चा बड़ी आए तुमसे, ये हम यार कीन जाता है। ए बूढ़ा, आयो ना आज हियाँ। अबहीं मोटका ना हमका मारी, तब नहीं बूढ़ा तुम देखाई परियो। आज हम मारित है तो तुमका बहुत आँखी सपने देखात है। रुकि जा, आज जौन है इनका बताई दीत है मोटकना का। तुम आए ना लगे बूढ़ा हमरे किनारे, बताई दीत है। हे दुलहिन, हटा ता, हटा, हे दुलहिन, हटा, हटा, ई हटा, ई बताई, हटा, हटा, हटा दुलहिन। हटि न जाई बूढ़ा, छोड़ दे हमका, हट जाओ हमरे लग से, नहीं तो हम तोहरे धई देबै। आज हमरे बहुत रिस लाग है, जानि लियो। बूढ़ा हट जाओ, नहीं तो बुढ़ापी बेर अब्बा तुम्हारो हाथ गोड़ टूटिन जाई, तो फिर बैठी रहि जइहो खटिया पाए। ई जाने रहे एक गिलास पानी के तरस जइहे तरस। आज मोटकनी का छोड़ब ना, चाहे जौन होइ जाई, हाँ नहीं तो। मरा दोनों जनी मरा, जौन मन कहे तोहार दोनों जनी तौन कइले, बैठ गन खटियावा पे हम अउबे न करबे छोड़ावे छोड़ावे का, हाँ नहीं तो हमका बहिनी बुढ़ापा जोग आपन हाथ गोड़ नहीं तुरवावे का है, जौन तुम पंचे ओकरे है, मरते है मरत जाओ, कटि मरि लियो दोनों जनी आपस में, चार मनइन का तमाशा देखाओ, चार ठो टहल नहीं करे के रहत है, दादा रे दादा, यह मेर दोनों जनी है, कटती मरती है एक काम कामे खातिर। अच्छा, अब हटा जा बताई, हटा जा। अब हमका लागत है बाँट के अलगे अलगे कइ दे, दोनों जनी शांति से आपन आपन काम करत जाओ, आपन आपन घर द्वार ले ले, आपन आपन टहल करत जाओ, आपन आपन बनाओ खा जाओ, चाहे वैसे उपासे रहत जाओ। हटा तो छोटकी, हट जाओ अब, अब हट जाओ, बहुत होइ गया तुम्हार। हाँ बूढ़ा, बाँट के अलगे कइ दियो, बाँट के अलगे कइ दियो, तब जौन है मोटकना खाए खाए घौलरियानी है ना, सारी चर्बिया निकरि जाई दसई रोज मा, जो खाए के ना पइहे कुछ तो। जौन हमरे मर्द कमाई खात ही बैठी के मेर मेर के, और टहलियो करे के मन नहीं कहत है, बाँट के अलगे कइ दियो, वह ठीक है। हाँ ठीक रहे सासू अम्मा, बाँट के अलगे कइ दियो। और जौन है सासू अम्मा, चलो तुम हमरे साथे रहा चले, और हमरे साथे आपन रहो, खायो पियो आपन, जौन हम खाबे पीबे तौन तुम्हार हम सेवा पानी करबे, चलो। मोटकना लगे का जनी को जाई खाए बगैर मरे खातिर। हे नाही त छोटकी पतोहिया का बहिनी हमार बेटौनो कमात है, आ छोटकी पतोहिया का हमरे जौन है नैहरवा वाले जोरदार हैं। जब्बे बहिनी आवत है तब्बे कुलमा ढेर के फल फ्रूट मर मीठा तमाम लइके आवत हैं। मोटकना के मोटाई चढ़ा रहा हवे, जौन टहल नहीं कइ पावत रही, जाए मरे जाए के, इनके साथे को जाई मरे खातिर। हाँ, लिहे जा, लिहे जा, सासू अम्मा का लिहे जा, मोटकी, लिहे जा, हमका कोई जरूरत नहीं हवे। हम आपन बनाई खा लेब, आपन परिवार के साथे रहबे, समझो? ले जा सासू अम्मा का, तुमका बड़ी जरूरत है बूढ़ा का ना, तो ले जा मोटकी, ले जा। हे मोटकना, हम तुम्हरे साथे ना चलबे, खाए बगैर मरे चलबे, अपने छोटकी पतोहिया के साथे रहबे। जतना ई हमार देखभाल करता है, उतना तुम मोटका कब्बो नहीं करी हो, जब से गौने आई हो तब से। देखी तो तुमका मोटका, जौन हवे सही कहा था छोटकी पतोहिया हमार, खाए खाए मोटाई गए, तुम्हरे चर्बी चढ़ा है। जाओ आपन आपन परिवार के साथे रहा जाए मोटका, खाबू नून रोटी तब पता चली, तब तुम्हार चर्बी उतरबे करी। हे नाही तो घर का दुई ठो टहल रहत रहा, ई नाई ला सुंदर कइ ले, छोटकी नहीं करत है तो जाए जन ना करे, उ आपन बेचारी बैठी उठी रहत है, आपन किंचा मोबाइल देख लिया तो मोटका के जलन होइ जात रहा। जा मोटका ना अब मरा जाए के आपन। ठीक है सासू अम्मा, नाई रही हो तो ना रहो हमरे साथे, रहा अपने छोटकी पतोहे के साथे। सभे जौन है सास ऐसे होती हमें, छोटके बेटे पतोहे पकड़त हैं, गरुए परला सभे पकड़त है, हरी राड़ सभे झुकावत है सासू अम्मा, जाइत है। अब पता चली मोटका का, जाए बूढ़ा हमरे वरिया होइ गई। अच्छा भा बूढ़ा हमरे वरिया होइ गई, बहिनी कहूँ अउबा जाबा तो घर द्वार तो देखे रही हैं। हाँ नहीं तो जन बहुत मोटकना लाली लिपस्टिक सज धज के गजरा बजरा लगावत रही, अब देखी तो लगावे मोटका, लगावे मेर मेर का जन साड़ी पहिनती रही, पहिना अब साड़ी साटन। अरे बिटिया तुम हिया, फोन ओन कइके नहीं बतायो, ई का भवा? का बात है बिटिया? अरे अम्मा, तुमका तो पता है, हमार जब मन कहा तब बैग उठाए चल देइत है। कौन हम कहीं कपड़ा लत्ता के बैग ले लिए के रहत है, अपन पर्स लिहन चल दिहन। हाँ, नाही तो तोहार सबका याद आवत रहत, हम कहीं जाई अपन कुछ रोज रहि के चली अउबे घूम टहर के अपन दुई चार महीनवा जौन है। हे अम्मा, भौजी होरी नहीं देखात, कहाँ हैं? दोनों जनी नहीं देखाई पड़ती, कहूँ गई हैं का? अरे नाही बिटिया, कहूँ गई नहीं हमें। जौन हम हैं दोनों जनी, रोजे झोंटा नचौवल करती रही टहली खातिर। हे नाही तो मोटकी से कहे रही न कि छोटकौना कमात धमात कुल खर्चा बर्चा करत है, तो एक आध टहल छोटकी कम करे तो अपना कई लीन करे मोटकी। लेकिन मोटकी कहाँ माने वाली है, ओका जौन हवे छोटकी से टहल करवावे के रहा। आज बहिनी जौन पटकी पटका करिन, का बताई बिटिया, एक मारे बाँट के अलगे कई दिहन, मोटका का दई दिहन है पुरनका वाला घर अपन, आ छोटकी का दई दिहन है नइका वाला। अब छोटकी कैसे जने पुरनका वाला दई देत, ओकर मर्द एक बनवावा हुआ ई वाला भाई घर, तो ओका यह मिले ना। ई का कहत है अम्मा, बड़कई भौजी केतना नीक हई, देखत है केतना सेवा पानी तुम्हार करती रही हमें, आ तुम यह मेर काहे करे, उनका काहे उ वाला घर दई दिहव अम्मा? भैया के उतनी कमाई धमाई नाई हवे, आ दुई दुई तीन तीन ठो लड़िके हैं, का खइहें पिहें जन बाँटी दिहु है तुम? का करी बिटिया, रोज रोज हियाँ मार करवाई सबसे, दोनों जनी मा रोज मारे होत है का टहली खातिर? हाँ, नाही त का मोटका के नहीं समझे का रहा हवे कि उनका मर्दा नहीं कमात धमात है, तो का खइहे पीहे? दुइ दुइ तीन तीन ठो लड़िके हैं, अपन सुंदर पढ़त लिखत रहे हमें, छोटकौने तो कुल खर्चा बर्चा करत रहा। टहल कइ लीन करती तो का होइ जात है? हम तो नहीं गए, मोटका कहत नहीं, "चला मम्मा, चला मम्मा।" हम कहे, "नहीं बहिनी, हम छोटकी के साथे रहबे अपने, न जाई उनके साथे खाए बगैर मरी जाई जाए के, जौन है छोटकी साथे कम से कम नीक नोहर खाए पिए के त मिली।" है नाही त देखत ह बेटौना काजू बादाम कतना जौन है भर भर के लावत धई दियात है, अपन दूधे में संझा का रोज चुरे चुरे सब पियत रहा है। और जौन हवे, मोटकी के साथे चली जाए तो ऊ का खवावत, वह नून रोटी खवावत। हाँ अम्मा, ई त बतिया सही कहत है, यही के मारे त 5-6 महीना हमहू चली आइत, यहीं रहि जाइत है, आपन खाए पिए के मिल जात है मेर मेर के। हाँ, नाही त छोटके भैया का भाई खाए पिए के पसंद हवे कुल चीजिया, अलावा करत है, अब जौन हवे अपन बनत चुनत रहा है कुल, कबो कबो देखो छोटके भैया होटले में लइ चलत है, खवाए दियात है। अरे मोरी मैया रे मैया, हियाँ बुढ़ियावा बाटिस नहीं कि बिटियावा का बलाए लिहिस। अरे दादा रे दादा, अब माई बिटिया का बनाइ के खवावे के परी हमका। अबहीं ले बड़कई जिज्जी रही त बनावत खवावत रही, अब त अलगी अलगा होइ गए त बनाई खवाई के? अच्छा, चलो कौनो बात नहीं बूढ़ा, अच्छा ही करे बिटिया का अपने बलाए लिहो, कुछ दिन में यहू भाग के जइहैं, देखा करो हम का करी थे बूढ़ा। हाँ बिटिया, यही के मारा ता जौन हवे, तुम्हरे छोटकई भौजी के साथे रहे लाग्यान है। हाँ, नाही त खाए पिए के मारा बिटिया, पहिने ओढ़े के देखा त तुम आवत हो, तुम्हरा बर विदाई बढ़िया से करत ही अच्छे से। मोटकी का दियात रही, कुछ दियात रही, करे कुछ रहा हवे, खाली वैसे झूठ झाट 10 रुपया तुमका पकड़ाई दियाती रही। चलो गोड़ हाथ मुँह धोइ ले, चलो बिटिया, चलो तुम्हरे भौजी बनाए चुनाए होइहैं त अपन खा पियो चल के। अरे दीदी, तुम कब आइ गयो? हम तो जानबा न भयन कि तुम हो आवत हो। अरे भौजी, अबहीं 1-1.5 घंटा होत ही बैठ के अम्मा से बतुआए लागेन। और कहा भौजी, सब ठीक ठाक है? हाँ दीदी, सब ठीक ठाक है। चलो हाथ गोड़ धो लिया चल के, तो अपन चलो खाना पानी दे खाओ चले। अब फोन कइके बताए होतू आवत रहे तो तुम्हरे पसंद का बनाइत। चलो कौनो बात नहीं, संझा के बताए, जौन तुमका खाए को है तौन बताए, संझा के बनौबा बढ़िया नीक नीक खाना। ठीक है दीदी, चलो चलो हाथ गोड़ धो लिया चल के अपन, चलो अभी जौन बना तौन खाए लिया चले। चलो ठीक है भौजी, चलो खाए ले चले। चलो अम्मा तुहू चलो खाए ले चले, कि खाए ना अम्मा भौजी? अरे अबहीं कहाँ खाइन, चाय नाश्ता कइके बैठी रही हमें, फिर बाँटे बूटे लाग अपन। अब चलो तुमहू आइ गए, चलो साथे खावा जाए सब जनी, तीनों जनी। तुम्हरे भैया तो ड्यूटी पे हमें, तो उनका कोनो गोरहिन का नहीं हमें, चलो। का रे मोटकी, का बनाए है खाना वाला, या खाए ले दुई कौर, तो जाई जौन हवे देखी जाए खेत में पानी लगाए हन। हे जी, रोटी बनाए हन खाली, और कुछ रहा नहीं। किंचा पिसौना रहा थोरे, वह बनाए हन रोटी। ले आई अपन नून रोटी ले आई, खाई लियो। हे मोटका, रहा दे, हम खाबे वाबे ना, हमरे भूख नहीं लागा है। उ खाना वाना ना खाई जाई, और जौन हवे हम जाई त कहूँ काम वाम देखब, वैसे खेत अपन देख लिया, होई गए होई तो मशीन बंद कइके चला जाबे, कहूँ काम धाम ढूंढ लिया अपन प्रधान के लगे तिनका जाबे, वहीं उनसे मांगब काम वाम, कहबे कहूँ होई तो अपन बतइहे दिया है। हे जी, दुई ठो रोटी खाए के पानी पी लेते अपन, त जाते सबेरे से त कुछ खाए नाई है, खाई ले, ले आई दुई ठो रोटिया। नाही, अब अउबे खाबे तब्बे, जब हम काम ढूंढ लियाब तब्बे खाबे पीबे आई के। हाँ, नाही तो रोटी वोटी रोज रोज नहीं खाई जाता है नोनिया से, जौन है। का करी बहिनी, सब धोखा दई दिहिस, बुढ़ियावो धोखा दई दिहिस। कतना कहेन बूढ़ा से कि आई जा हमरे साथे रहा आई के, आवती अपन रहती हमरे साथे, दुई ठो लड़के रहे अपन देखे रहती, त हमहू कहूँ चली जाइत, काम बूत ढूंढ लेइत, अपन करत धरत अपन कुछ चार पैसा लउबे करित। अब घरे छोड़ के जाई लड़कन का तो नहीं बनत है बहिनी। ये अकेले बेचारे कहाँ ले परेशान होइहैं, का करी, कुछ समझन में नहीं आवत है। नीक करे अम्मा, जौन हवे बड़कई भौजी के साथे नहीं रहे गए हैं, तना नीक नीक खाना कहाँ खाए के मिलत। आज 10 रोज होइ गवा हमका आए देखत है, रोजे मेर मेर के खाना बनत है। कहियो ई नहीं भवा है कि भौजी खाली दाल भात रोटी सब्जी बनाए के दिहिन हुए छोटकी भौजी। हाँ, नाही तो। और का बिटिया, देखत नहीं तुम्हरे भैया कतना फल फ्रूट रोजे लेके आवत हैं। देखत तुम्हरे भौजी प्लेट में काट काट रोजे सबका कतना दियात है, फल वल खात है, सब खाना पीना खात है। और देखत है सुबेरे संझा नाश्ता बनावत हैं, कतना नीक नीक खाए के मिलत है। यही के मारा बिटिया तुम्हरे बड़कई भौजी बहुत कहते रही, लेकिन नहीं गए न साथे उनके रहे। हम कहन जा बहिनी आपन रहा करो खाओ जाए के, हम तुम्हरे साथे नून रोटी ना खाए उबे। हाँ, नाही तो हम अपने छोटकी पतोहिया के साथे रहबे। चलो भाई, अब हमार आराम करे के टाइम शुरू होइ गया। 10 दिन होइ गया, खूब सेवा इनके दोनों जनी कइ दिहन महतारी बिटिया के। अब आपन सेवा करवउबे, हाँ नाही तो। हे दीदी, दीदी, आज संझा का का बनाई, का खइहा दीदी? जौन कहा तौन बनाई चले। अरे भौजी, का भा, काहे तना दुखी है? का होइ गवा, तबीयत नहीं ठीक है का? अरे का बताई दीदी, मुड़वा जान पर तैसे फाटा जात है। हम कहेन चली धीरे धीरे शुरू करी, चला अबहीं सगरी टहल परा है, कपड़ा धोआवे के परा है, बर्तनो मांजे धोआवे के परा, बहारे टारे के परा हवे। तो हम कहेन चली पूछ लेई, चले वही लागे धीरे धीरे आपन जुटी चले टहली मा, करी चले खाना वाना बनावे के, फिर धीरे धीरे जून होई जाई। का खइहो दीदी, बताई दियो। हे दुलहिन, रहा दे, जा तुम आराम करा जाए, दवाई ले ले, खाई ले, जाओ आराम करा जाए, घर के टहली पर उ ना करो, पर चिंता ना करो, हम महतारी बिटिया कइ लियाबे, बैठिन तो रही हमरे दुइ जनी। हाँ नाहीं तो, तुम्हार तबीयत नहीं ठीक है, तो जा तुम आराम करो दुलहिन, चल हम महतारी बिटिया कइ लियाबे आपन। अरे नाही सासू अम्मा, दीदी चार दिन का आई है तो यह कहा कि भौजी हमरे देखो पहुड़ी गई, अपन आराम करे लागी, हमसे टहल करवावत हैं। हाँ नाही तो नीक नहीं लागत है सासू अम्मा, ई का कुल हमका। हे भौजी, काहे बोलत हा? अतने दिन से तो हमका बनावत खवावत हा, तो नाही कौनो अब तुम्हार दिक्कत परेशानी, तोहार तबीयत नहीं ठीक है, तो हम कइ द्याबे तो का होइ जाई? तुम जा पहुड़ा आराम करा जाए जौन है भौजी, हम यह मेर नहीं सोचित वोचित है। हाँ नाही तो हम कइ लियाबे टहलिया जाए, तब बर्तन मांज धो लिया, बहारी टहल लिया, कपड़ा लत्ता छान लियाबे, और संझा खाना हमहिन बनाए डारब भौजी हो, जा तुम आराम करा जाए के, तबीयत नहीं ठीक है तो। ठीक है दीदी, जब तुम अतना कहतू हो तो जाइत है आराम कइ लीत है थोड़ी देर। दवाई खाए हन दीदी, ठीक हो जाए तो उठबे करबे टहलिया। आई रही महतारी बिटिया बैठ के खाए हमरे साथे। हे नाही तो 10 दिन खवाएन है, अब जतने दिन हमरे नंदियउ रहिहैं, वतने दिन इनसे देखो किस काम हम करवाइत है। रोजे तबीयत के बहाना लिहे रहबे, खइहैं तो करिहैं, नहीं तो जाए अपने घरे। फोकट में बैठ के हम न खवाइब। हाँ बहिनी, जे करी सेवा ते खाई मेवा, नहीं तो बैठे जाए अपने घरे। हैं, बिना मतलब के, बिना ऊके नहीं हम खवाइत वाइत को का।